पी लिया। ठंडी के महीना महिया तो यह एक सहारा है, चाय पी लो तो तनिका देहिया महिया गर्मी आवत है, नहीं तो बहुत जोर जाड़ लागत है दुलहिनिया। और कहो काकी, हाल चाल? अरे बच्चा, सब ठीक ठाक बा, पर तनिका यह तबियत नाई ठीक रहत है। जनते हू बुढ़ापा आए गवा है, और बुढ़ापा देही महिया तो कुछ ना कुछ लागे रहत है। अरे काकी, तो सही कहती है, यहाँ जवान जहील जे है, तेकरे तो देही में लाह लागे रहत है, और तू तो पुरनिया होई गई है। और कहा हो बहिनी, तहार छोटकी पतोहिया ठीक ठाक रहत बा? अरे का कही हो अंगनू माई, आजकल के पतोहिया ठीको ठाक रहथिन, पहुँचते आपन रंग देखावे लागती हईन। खाली 2 महीना ठीक ठाक रहिन बहिनी बाई, बाकी आपन रंग ही देखावे लागिन। देवरान जेठान चौबीसों घंटा तुर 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 लड़ा करती। और बहिनी ओका पता नहीं कौन दुख घेरे है कि हमरे बेटउओ से 24 घंटा लड़ा करती बाय। अरे दीदी, वो तो घर घर का कहानी है। अरे जेकरे चार परिवार है ना, जेकरे हरदम खुट पुट लागे रहत है। बस यह है कि सुखे दुखे कामे आवे, अपन परिवार चिन्हे, अब ऐसे ज्यादा कुछ और नाई चाही। अरे अम्मा, काकी आई ही तो खाए पी लिए तब जाए, तो बताओ काव का बनाए डारी? अरे बना काव काव है, मटर पनीर बनाए डारो, नहीं तो कोनो सब्जी उब्जी बना डारो। ऐसे तो मेर मेर के सब्जी गिरी है बाजार में यहाँ, जवन उचित लागे वह कई डारो। ठीक है अम्मा, देवर जी गए हैं बाजारी में यहाँ, तनिका फोन ओन कइ दी, कोनो सब्जी ले आई यहाँ, आवे लगी है जाबू। अरे दुलहिन, तू जौने मनई के भरोसा करत हो कि काव कही, उन्हों कोनो भरोसा बाय? अरे सही सलामत वही घरे लौटिया, वह बहुत बड़ी बात बाय। है नहीं तो उनका पिए जून होइगा होए, अब टुन होइके आवत होइया पी के। हाँ? पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोरी रानी। अरे बहिनी, वह दे आइ गए पियक्कड़ बेटउआ हमार। अरे बहिनी, यस चढ़ा लेत बाय कि काव कही, एका तो देखे हमार कौन सुखाए जात बाय। हाँ, और बहुत देखे डर लागत है एका। अरे, कौन हाथी खड़ा है हमरे समनवा? अरे बहिनी रे बहिनी, पी के तो ये टुल हो जात है, ओकरे बाद में चिंते नाई हम्मे। अब तो टिटही टांगे सुन जात बाटे, पी पी के हम्मे हाथी कहत है। ई तो हमार बड़की भौजी हुआ है। अरे अंगनू माई, भाई तार छोटका बेटवा सुधरा नाई, अबहू पियत बाय। अरे हाँ दीदी, नाई सुधरा भगवती के लूटा, अबहू पियत बाय, पी पी के अपन देहिया बिलवाए लियत बाय। अरे दीदी, रात दिन सोच सोच के है जाने रहो, हमरे औंघाई नाई लागत बाय। सोचित है कि जिंदगी कौन नियर पार हुए, अतना पियक्कड़ होई गवा है। अरे, ई के बैठा बाटे? ई तो मंगराइन काकी हुए। का लागी काकी? खुश रहा बेटवा, खुश रहा। भाग्य से बेटवा, हैं? अतना पिए है कि मुंह गन्हात बाय। अरे काकी, ई कुल का पियत हू? हैं? दारू पियो दारू, बुढ़ाई गयू है, तो दारू पीबा ना तो तुहे एनर्जी मिले, एनर्जी। अरे बेटवा, ई बहुत नुकसान करत बाय, शरीर का कितना नुकसान करत बाय, तुहे नाई पता है। ई कुल ना पियो बेटवा, एकदम से राख होई जाबो जरी के एका पीबो तो। अरे काकी, काहे अतना हव फौड़ावत हऊ, दारू का बदनाम करत हऊ? एका पी लो काकी ना, तो देही में यह फुर्ती आ जात है, फुर्ती। के तुमसे कहे काकी कि एका पिए से राख हो जात है, मने राख। अरे, एका पिए से मने अंगार हो जात है, अंगार। हाँ? अरे काकी, विश्वास नाहीं होत बा, ले, एक ढक्कन पी के देखो, पी के देखो कितना हष्ट पुष्ट, तंदुरुस्त लागित है हम, कितना अच्छे से खड़ा है हम। अरे हे देवर बबुआ, अरे ई तो इतना पी के टिल्ल भय रहा कि बाहर आए परा भुइयां मइहाँ। अरे यह एनर्जी के बात करत रहा ई भगवती के लूटा। अरे अंगनू क माई, एका कौनो मेर सुधारो, मनई का जनम एक बार मिलत बाय, बार बार नाई मिलत है। देखत हू कैसे सत्यानाश करत है अपन जिंदगी, घर के धन घूर करत बाय। अरे दीदी, का कही तुसे, हम यही तो टेंशन हमें घेरे बाय, देखत हू कैसे हम झुरान जाइत बाय। अरे रातों दिन यही के पीछे परेशान रहित बाय, एक दिन ऐसे ना चिंता करत करत हम मरी जाब। हमरे जीव का कौन टेंशन रहा, तीन ठो बिटिया रहीन, उनका बियाह गौन कर दिहन, सब जनी अपने अपने घरे हैं, सुखी हैं। दुई ठो बेटवा रहे, बड़कना हमार लइनी आई गवा, वसे कोनो चिंता नाई है हम्मे। अरे भगवती के लुटू यही तो है, जौन हमार उ कमात बाय बड़कना, तौन ये पी पी के कुल उड़ाए देत है, घर के धन सत्यानाश करत है। एका भगवती के लूटे का यहाँ ना घड़ी का काम, ना घंटा का काम। अरे एका पिए के टेम होत तैसे का पता चल जात है, और नशा में यहाँ धुत हो जात है, पी के टिल हो जात है एकदम से। अरे एके दारू छोड़ावे बहुत उपाय कइले, लेकिन नाई छूटत है, का करी हम? तोरे बस के बात ना है अंगनू क माई कि एके दारू पियाला लत छोड़ाए सको। अब एक्के मनई खाली छोड़ाए सकत बाय। उ मनई के हुआ काकी? आई जे हमरे देवर बबुआ के ई पियब छोड़ाए दे। अरे दुल्हनिया, खाली मेहरारू छोड़ाए सकत ही एके पियब, खाली मेहरारू। एके बियाह करवाए दियो। का पता बियाह गौन हो जाए तो बियाह के बदिया अपने सुधरी जाए, मूड़े पे जिम्मेदारी आ जाए तो समझे अपन जिम्मेदारी, तो छोड़िन दिए के जान पियब। लेकिन दीदी, के दे एतना पियक्कड़ मनई कहिया आपन बहिन बिटिया, आय? जेका खुदा नाई होस बाय कि हम कहाँ हैं, का करित बाय। अरे अंगनू माई, कहो तो हम करवाए देई, एक बिटिया है हमरे नजर मइहाँ, बहुत गरीबे घर के बाय, कुछ लेहे देहे ना, लेकिन हाँ, बियाहवा तो कइ देहे अपने बिटिया के तोहे लड़कवा के सथवा। अरे दीदी, हमें कुछ नाई चाही वाही, खाली अपने बिटिया के बियाह करवाए दे हमरे पियक्कड़वा के सथवा, बस हम राजी हैं। तू कहत है तो का पता तहार बतिया सही निखरी जाए, हमार ई दारू बजवा सुधरिन जाए। अरे अम्मा काकी, तू सबे काव कहती हयू? अगर बियाह के बाद मइहाँ देवर बबुआ ना सुधरिए तो ओकर बेचारी के तो जिंदगी बेकार होइ जाए। हे अम्मा हे, केहू बिटिया के जिंदगी ना बर्बाद करो, उ तो बेचारी वैसे गरीबे दुखिया घर के हुए, गरीबी काटत ही झेलत बाय। अरे दुलहिन, हुआ तो बियाह तो होइ जाए दियो, के जानो ओकरे बदिया मइहाँ सुधरिन जाए। अरे अम्मा, जो ना सुधरिए तो ओकर बेचारी के जिंदगी रद्द होइ जाए कि नाही? तू खाली अपने बेटवा के बारे में सोचत ही, वहू बारे में सोचो। कुछ ना होए रे दुलहिनिया, गरीबे दुखिया घर के बिटिया हुआ, कौनो मेर दइ लइका कइ डारो बियाहवा, और क्या जानी सुधरिन जाए बियाहवा के बदिया। हम जाए थे आज उनसे बात चलाए देबा, और तू सब देख देखवाई करवाए के और दिन तारीख धइ दियो, और चट मंगनी पट बियाह कइ डारो, देर ना किहो तनिको। हाँ हाँ दीदी, जाओ हाली से उनसे बतवाए लियो, क्या जान बियाह होते हमार बेटवा सुधरि जाए, यहू जिंदगी एकदम से संवरि जाए। चलो ठीक है अंगनू माई, हम जाइत है, और नीके हुए, बेकार ना हुए, जानी कि नाई भगवान हिया दियर है, लेकिन अंधियर नाई है। बहुत गलत हुआ जात बाय। अगर ये देवर भैया ना सुधरिया बियाह के बाद मइहाँ, तो ओकर बेचारी के तो जिंदगी बेकार हो जाए। केहू बहिन बिटिया के साथे एमे नाई करे के चाही। और जो कहूँ और पिए लगिहैं, ओकर बेचारी का मारे गरियावे लगिहैं, तो का हुए? और यही में देखे इन्हें पियत खात तो बेचारी बिना मारे न मरी जाए। अब हम ई बियाह कैसे रोकी? सासू अम्मा इतना स्वार्थी होइ गई हैं कि काव कही, अपने लड़का का नाय देखती हैं, दूसरे के बिटिया के जिंदगी बर्बाद करे जाते हैं। अरे इनके तो बर्बाद है, वहू बेचारी बर्बाद होइ जाए। धीरे धीरे पाँव धरा दुलहिन हो, बाजै ना पायलिया। हाँ, धीरे धीरे पाँव धरा दुलहिन हो, बाजै ना पायलिया। मम्मी पापा छूट गए, मइका भी छूट गया। हाँ, मम्मी पापा छूट गए, मइका भी छूट गया। ओ आई गयो ससुर जी के गलिया हो, बाजै ना पायलिया। हाँ, आई गयो ससुर जी के गलिया हो, बाजै ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुलहिन हो, बाजै ना पायलिया। हाँ, धीरे धीरे पाँव धरा दुलहिन हो, बाजै ना पायलिया। बस करो, बस करो, होई गवा। हाँ, कितना नौटंकी करबो तू सब है? हाँ, तुहे सबका नाई पता हमार खाए पिए के टेम होई गवा बाय? अरे देवर भैया, ई तो रसम रिवाज है, एका तो पूरा करे के परे। बिना हमरे के तू सबे रीति रिवाज पूरा करो, अब हम कौनो रीति रिवाज ना पूरा कर पाइबे, हैं? नहीं तो 1 किलो को तो हमें टोपी पहराए दीना सब जनी, हमार मूड़ भारी भई बाय, हैं? नहीं तो। अरे जेठानी जी, ई सब का होत बाय? अरे दुलहिनिया, कोनो बड़ी बात नाई है ज्यादा। उ रतिया भर जागिस ना, ऐसे छनछनाई गवा बाय, भूखान हुए, उ भूख नाई बर्दाश्त कर पावत बाय। चलो दुलहिन, तुहे कोठरी में तोहरे लइ चलित बाय, अब थोड़े देर बाद उ शांत होइ जाए जब खाना वाना खाए ले तो। ए बड़की दुलहिनिया, लइ चल एका छोटकी कहिया कोठरी में करे, थकी गई हुए बेचारी, तनिका पानी पत्ता पियाई दो, आराम कर लिया है। ठीक है सासू अम्मा। इतना देर से बैठिया हम अगोरित है, पता नहीं कहाँ रह गए, पता नहीं उनका रिसियो शांत भवा कि नाही। ना रीति रिवाज से नहीं रिसियाए के चाहिए। अरे जौन परंपरा है ओका तो निभाइन का परे। और सब तो अपने शादी ब्याह से खुश होत है। और देखो ये तो जाने ना पाते कि इनके शादी ब्याह भय है, अन्ना से महा रिसियाई गए। मजा आइगा भैया, मजा आइगा पी के, बहुत मजा आवा, एकदम आनंद आइगा, आनंद। अरे मोर बहिनी रे बहिनी, ये तो दारू वारू लेके आए हैं। अरे दादा, ये दारू पियत है का? अरे मोरी मैया रे मैया, हमें तो पता ना रहा कि ये दारू सारू पियत है। तो यही सपना सजाए बैठी रहन कि अब कोनो हीरो के खाना एंट्री करी है। हमार तो पूरा सपना टूट गवा। ये तो दारू सारू लेके एंट्री किहिन है। अरे, लागत है कि हम कोनो दूसरे के कोठरी में आई गए। ई हमारे कोठरी में के बैठा है? ई के हुआ तू बहन जी? अरे हम तहार बहन जी ना होई, हम तहार मेहरारू होई। हमार तहार बियाह भवा है। मेहरारू? ई मेहरारू का होत है? ओ, कहाँ से आवत है मेहरारू? निकलो, निकलो हमरे कमरा में से। अरे हम तोहरे कमरा में से निकरे नहीं, हम तोहरे कमरा में यहाँ रहे के ताई आए हैं। अब हम तोहरे साथे रहबे। अरे, ई तो गजब मुसीबत आइगा हमरे ऊपर। अब का, हमरे साथे यो हमरे कमरा में रही है, हम तो न रह देबे ना अपने कमरा में यहाँ। देखो, ई सब नाई पिए चाही, ई बहुत नुकसान करत बाय, सेहत के लिए बहुत हानिकारक होत बाय। ई कुल छोड़ दियो, ई सब ना पियो, ई सब ना पिए चाही। का कहत हू कि एका छोड़ देई? हम सब कुछ छोड़ देब, लेकिन एका ना छोड़ब। निकलो हमरा कमरा में से, हमरा बहुत जोर से ओंघाई लाग है। अरे हम तहार मेहरारू है, हमरो कहा मान लियो, छोड़ दो, ई सब ना पियो, बहुत नुकसान करत दारू ना छोड़ब मेहरारू भले छोड़ दी, हाँ, दारू ना छोड़ब मेहरारू भले छोड़ दी। अरे मोरी मैया रे मैया, हमार तो जिंदगी रद्द होइ गवा। एस पियक्कड़ मनई साथे बियाह कई के अब हमार का होए दादा, हमार कैसे पार लागे? हमार जिंदगी रद्द होइ गए। कहीं तो चुपाई मार के दे दो पैसा हमें, नहीं तो मारब मुँहा वहाँ तोहर पचक जाए, पचक। का हम कहूँ कमाए जाई थे कि तुहे लाए के पैसा दे देई? हमरे लगे पैसा कहाँ बाय? अपना तो बहेल्ला है, ओका पैसा कमाता नाहीं हो, तो हम कहाँ पाए पैसा? अरे दादा हो दादा, मार डारिन हम्मै। और पैसा देबे कि ना देबे? अरे मोर मैया रे मैया, ई पियक्कड़ा भगवती के लूटा हम्मै मारे डारत है। अरे बहिनी दीदी, केउ बचाई लियो हम्मै। दे पैसा दे, हमार पिए के जून होत बाय, हाली से दे पैसा, हमें पी के आई। ए भगवती के लूटू, तू है छिन्नी पकड़े पियक्कड़ऊ, लियो हमार खून पी लियो तू मार के। अरे हम कहाँ पैसा पाई, तू है छिन्नी पकड़े, जब तू कमाए के देते ना हो, तो हम कहाँ से लेके आई? ना देबो पैसा तो ना देबो, जाए तो तहार मंगलसूत्र ले लेबै, और वही बेच के हम दारू पी लेबै। अरे नाही, हमार मंगलसूत्र ना लियो, वह तो एक ठो बचा है हमरे बियाह के, बाकी तो कुल तू बेच डारे हो। जाई तो भैया, कुछ दिन का जुगाड़ हमार होई गवा, मंगलसूत्र बेच के और खूब पियब दारू हम। अरे रुकी जाओ, हमार मंगलसूत्रवा ना बेचो, वह हमरे एक ठो बचा है। अरे मोर माई रे माई, हमार तो जिंदगी नाश होइ गए पियक्कड़वा के साथ बियाह कई के। ये हमारे राम। अरे बहिनी, ऐसे बढ़िया तो हम कुंवारिन मर गए होते तो नीक रहा। यस बियाह से भला रहा कि हम बियाह ना करे थे। ये हमारे राम, का हम बिगाड़े रहे भगवान कि हमार पियक्कड़ के साथे बियाह करवाए दिहो, यस मनई के पाला परवाए दिहो। 2 महीना होइ गो हमरे बियाह के, जतना हम ये घर में खाना ना खान होबे, ओसे ज्यादा तो हम मारो गारी खाई लिहन। ई पियक्कड़वा हम्मै रातों दिन पी के एतना मारत है, एतना मारत है कि हमार हथवा गोड़वा सब तोड़ डारिस मार के, देहिया धुस्स कइ दिस। ये हमार राम, एक अंग हमार पिरात बाय। हम्मै अपने दर्शक भैया बहिनी से निवेदन है कि यही मेर बियाह ना किहो कि अपने बहिन बिटिया के, जैसे हमार भय है। पहले पता कइ लिहो कि कहूँ पियक्कड़ वक्कड़ तो नाई है, ओकरे बाद में बियाह किहो। भले 2 साल बाद बियाह हुए, लेकिन कम से कम दुरुस्त तो हुए। तो हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, ई वीडियो यहीं समाप्त होत है। और आगे ये वीडियो में का होत है, एका अगला भाग जरूर देखियो। तो एक जने नयन चंद भैया है, वो मोटका जिज्जी के यहाँ ढेर सारा प्यार भेजे है। तो नयन चंद भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे वीडियो पे यहाँ कमेंट करे के लिए और हमरे वीडियो को यहाँ देखे के लिए। तो हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, आप सबका ये वीडियो देखे के लिए के के अवधी कार्टून के तरफ से धन्यवाद।